कहो, हमरे खेतवा में साँड़ हला है का? ई अजयवा सार वहीं खेतवा ना आया, इसका हमें लागत बा। का सारे के फोन लगाई, सबेरहिन कहि के गएन, "भइया हो, जाए खेत देखि आवा।" दुनियन सारे साँड़ फरात भा हैं। या सरऊ चूल्ही में फोन पता ना कहाँ घुसिए रहे, इनके फोने ना लागत है। अरे सारे आज अगर आइ गएन ना, तो तोहार बकले निकोलब हम। साँड़ हला, हमहू हाँके न जाबे, नहीं सरऊ क अब्बे भेजब हम। बहुत बड़ी जौन अंग्रेज है, जात ही घरे। इनका सरऊ का मेहरा होइगा सारी। या सरऊ बतियात हैं या। इनका सारे कब्बे से हम फोन लगाओ लगाओ थक गएन। इनके ससुरऊ के फोन ना लागे। अच्छा, ये बिजी बाटी कहूँ, इनके बियाह करा देन तबो। सारे नहीं के, कुछ हमें देखातो ना है ना। सरऊ नहीं के, तुहें हुआँ हम खेत रखावे कहि के गए रहन सबेरे, और तू हियाँ बिजी हा फोने में। बियाह करा देहन, मेहरारू दुनो जने परानी काहे ना आ गया खेते, सगरो खेत साँड़ चर लियत है। अरे, पकड़, लाठी पकड़ एका, लाठी पकड़ पहिले। जा, एक सगरो साँड़ हाँक के आया, नहीं मार तमार ससुरो हुआँ। करे ना धरे का। बस बियाह गवन कैला सारे, रात दिन चपका रहबा मोबाइली में। जा सरऊ हाँक के आओ साँड़। जब देखो तब गाड़ी पे चार लब्दा मार दीहैं, साँड़ मार चले तो हम साँड़ के ठेका लेहन, जहाँ सही है तहाँ पेल दीहैं हमरे। जाई देखी कानी कहाँ सारे करी डालता है एकदम से। भइया से कहे एक ठी गाड़ी लइ दिया, अब हियाँ गर्मी में साइकिल चलत ना है ना, दिमाग खराब होइ गा है। बुआ के ले आओ, दीदी के ले आओ, कौनो जतन पहुँच जा हियाँ। दिमाग खराब होइ गा, मरे गर्मी के हम चैन बहाए दिए, सब नरक होइ जाता है सारे, बताओ जो ना है। दिमाग खराब है। बुआ के ले आओ, दीदी के ले आओ, पहुँच गए दीदी के यहाँ कम से कम। दीदी, ओ दीदी, दीदी, कहाँ गए सब ये? पता नहीं कहाँ है। अरे, आ गया भैया। हाँ दीदी, आइ गएन। बहुत गर्मी है, बहुत। नमस्ते। और का हाल चाल बा? बढ़िया है भैया। का करत रहू? बाहर तो रहन ना, कह रहे हो कि तैयार हो जाओ, गर्मी, बहुत परेशानी है, ये जान लिया, बहुत दिमाग खराब है। तो ये जब तक ना भैया कहिन जा ले आओ, लेकिन का बताई, इतना घाम है। अम्मा भले हैं? अरे भले सबही है, हियाँ दिमाग खराब होइ गा, साइकिल पंचर खींचत खींचत सारे चैन बहा दिए है यही बात। तो गड़िया ले लिया भैया। अरे गड़िया का ले ली, भैया से कहन गड़िया अब की जो ना खरीदा दिया, तो हमका बताइन कि अब की हुआँ पढ़ लिया, लिख लिया, पास कइ लिया, ई कइ लिया, ऊ कइ लिया, तोहरी ता गाड़ी खरीद दी। अच्छा भैया, रुका 2 मिनट, कुर्सिया ले बैठा, आराम कइ लिया, तो चले खोए। ठीक है, लाओ बच्ची जल्दी। बहुत दिमाग खराब है, का बताई। कहीं भेज दीहैं, आज के बाद तो आइ गए, लेकिन अउबे ना दोबारा, अब केहू के लइ जाबी ना गाड़ी के, हम बता देत ही। बहुत परेशानी है, बहुत दिक्कत है। जाई पानी वानी ले आए, पी लिया, सब खा लिया। पानी वानी न लाओ बच्ची। काहे भैया? अरे रहाई दिया, पानी पिए, रास्ता भरे में इतना पसीना होइगा, कोहे नोनखार पियत पियत हमार पेट भरि गा। बस अब ठीक है, चला, तुहूँ भैया से बताए दू, हम बिना गाड़ी का अब की अउबे ना आने। हाँ, बताए दिए हम। ठीक है ना, कहे में बहुत दिक्कत यह है। समाज में हमार बेइज्जती हुआ थे, सब लौंडे का अपने दीदी की साइकिल पर की लेके जाता है। हमारा शर्म लागत। ठीक है, हम ये का ना कह पउबे। दूसरे साइकिल लहन, यहू जमाने में हाल यह हमार। बहुत गर्मी है यार, दिमाग खराब हो गया बैठे बैठे भैया। यहाँ तसल्ली एको पैसा का ना है। बहरे बहरे। भैया हमार भी बैठा रहे, कानी कहाँ चला जे। अब हम कैसे पूछ के जाई, केहू घर ही ना आए, का बताई। अब कहाँ हेरबई करी, कहाँ गए? अब बताए को ना गए, कहे दीदी निकरा, आवत ही। चक्कर में सारा दिन बीत गया ना। अरे एकदम मारे धाउन बिहिन खेतवा एकदम। बाप चार गाड़ी चार, मरगो भाई। ई कहाँ तैयार हो? अरे खुद कहाँ तैयार हो? कहूँ जाते हो का? नैहरे। नैहरे? हाँ। चलो नैहरे नहीं फैहरे, का है नैहरे मा? पंचमी नौता बाय। पंचमी कहिया बाय? परसों है। अरे तो तू आज तैयार होइके बैठी हुई यहाँ पे। का करी भैया, हमारा आवा है तो जाई ना। कहाँ बा सार, देखात नहीं ना, चूल्हा में हला है का? हमारे भैया के तो सार और सारे बनाया ना, बताई देता है। अरे तो सारा तो सार प्यार से बोला करो ना। बड़ी हुआ भैया वाली। ई सार पक्का महेंद्रा बा, कहाँ बा ई देखात नहीं बा? एक बात बताई, हमारे भाई को अनाप शनाप कहो ना, बताई तो है। अरे तो जब सार आ तो सार कही तन वही चूल्हे में घुसा रहा है। प्यार से बोलो ना, कौनो चीज प्यार से बोला जाए। जहाँ मन कहा तहाँ तैयार होइके अपने चल दे, तो कौदा पूछियो है? तो काहे जहाँ मन कहा नैहरे जाते हैं, कहूँ भी। वहाँ तोरे भैया तो पता है कि तू का नैहरे जाए का है, हम पूछियो कौदा। तो तुहू तो आपन बहिन बिटिया 4 दिन 10 दिन पहिले आन ला, तो हम ना लड़ी, कुछ ना कही। फिर जबान लड़ाई। कौन जबान लड़ाई? और जबान लड़ाई तू नहीं हो। तो जौन सही है तो अबे सही मार के बैठा दे, भचू मार के जाके नहीं ना भाई, 20 दिन पहिले हुआ नैहरे। हम जाब आज। तोहरा औकात हुए तो तू देखाई दिया, हमार भाई आवा बा। जड़ी में दिए हम गए था, नैहरे नहीं जाएगा है भाई। जाबे नैहरे, बस उनका आवे तो दियो। तो देखी तोहार कतनी बड़ी औकात है जौन तू लाठी डंडा उठाए। 20 दिन पहिले नैहरे जइहे भाई, सोमवार के बाटे पंचमी। तो सोमवार कहा तो 1 दिन, 2 दिन, 3 दिन पहिले सब ही आवत जा। जहाँ मन कहा तहाँ तैयार हो जइहे, एक्को आखर बताए ना पइहे कि हुआँ केहू आवा है कि जाए तहाँ नैहरे। तो सुबेरवा से लइके संझवा तक का गायब हौ तू, तो कौने बीच में बता दी भैया हमार तो। हाँ, का हो सारे, कब का हाल चाल बा? अरे ठीक है यार। टोल ले रोबाना, का बा, कहीं अरे यार, दिक्कत है का? तू हमेशा काहे रोबार रहत है यार? अरे तू जैसे वैसे तोहार बहन जहाँ मन कहत है हमेशा रोबार रहत है। एक बात बता दी, हमारे भाई पे, हमारे घरे वाले पे तो चढ़े हो ना। हाँ, का कइले वो तू? अरे का कइले वो तू? हमार भाई हमरे रहे पे इतना रोबाता, हम न रहत हो, अब तो कितना तू रोबात होगा यार। अरे यार, बहुत यार। रोबाए वाली कौन बात? अरे यार, तू ऐसी तुम्हें रोबाई चाहिए यार। यार, ऐसे तू ले सोटा का करत रहा, ई बताओ पहले। जवन जात ही नैहरे, वही इतना मारे दौरा है। ऐसे करबा तू रिश्तेदार? अरे यार। ऐसे करबा? ऐसा ना करा, नहीं तो ये सब कुछ ना है। तू बहन भाई एक खान तो ना तो तू बताओ सारे नहीं के ना ये बताइन हमका क्या ये भैया, सब रही से निकरा है, संझा के लौटा है फोन तो तू कल ये कह रहे हो हमें कि हाँ, वो भाई वहाँ ही ना पता है। त्योहार आवत है, भैया आई है, दादा आई है, बप्पा आई है, आने आई है। अरे तो लइके जइहें, तुहे ही ना पता है। अरे तो त्योहार सोमवार का है, आज तो जरूरी है जाए का हियाँ? अरे सबका बहन बिटिया 10 दिन पहले से आवत ही, आपन जीवान करे, आपन अइहें, सहेली से मिलिहें, घरे जइहें, आपन बड़ा परिवार है हमरे, कोनो तोहरी ना दुई मुल्लही थोरो रही थे। यार, पागल कर देबो तू बहन भाई यार। हाँ, जावा तो जावा। काय करत है? तुहू मन कहे चला आया। हम जाते हैं, हम ना लगाए। खाइयो तो तू लगाए हो, तू बहन भाई जान के रह गए हो। ठीक है, आया तुहू आवे खोए तो ठीक, हम लइके जात ही। अब ठीक है, ओकरे बाद नाटक न करा, आवे खोए तो आया, नहीं ना आया, ठीक, चला। जाता है फोन करके, हमका बात खत्म। ठीक है, आवे खोए आया नहीं, ज्यादा गर्जा कम। पंचमी हुआ, 4 दिन पहले पंचमी हुआ था, जाए अपन पंचमी, जाबो न करब। सार देखो गजब के कहि के गा, कहित कि आवे खोए आयो, नहीं ना आयो। बताओ सार, बहन भाई है, कोई ये सारे हमार तो कोनो गिनती नहीं बा सार ससुर कहे का है। जाए दियो, जाबे न करब हम साले के नौतवे, बातें खत्म है।